ए बाप रे, अरे दादा रे, अरे बप्पा हो, आय दादा रे। कंपाउंडर? हाँ डॉक्टर साहब। आज कोई मरीज नहीं आया। अरे अभी अब्बे दुकानिया खोला गा है। तो एक काम करो, तुम जाओ चाय ले आओ। ठीक है डॉक्टर साहब, जाइए। तब तक हम बैठ देखी थे। ठीक है। हाँ? ओए बप्पा हो। लियो डॉक्टर किहाँ आइ गवा का? अरे दादा रे, ये बाप हो। नमस्कार डॉक्टर साहब। नमस्कार करो, पागल वागल हो का? अँखिया से तोहें देखात नाहीं है? तब भिखारी हो? हम तोहें भिखारी देखाइत है? तब के हो? अरे हम वही, वही जेके सुईवा लगाव रहा। अच्छा। अरे बाप रे, दादा। जे दूसरे रुपया लेके चले गए रहा? हाँ डॉक्टर, वही, वही। अच्छा। हंसत हो? तोहरेन कारण मारे गे ना है। के मारा है? मेहरुआ हमार मारिस, और का, और कोई के दमे ना है जी हमें मार दिए रे दादा हो। कोई मर्द नहीं मारा है? हाँ, वो कोई के दमे नहीं है मारे। हाँ, सूरवीर तो है ही हो तू। या देखो, या कौन में मारिस, सब फाटि गा है। पकड़, वो टूट गा है पूरा। अरे, देखे वो कौन में एक ठो लड़का मिला है, कौन में घसीटवा, उ लावा है, छोड़ि गा है, मेरे बाप रे। अरे दादा। हंसत हो, हंसत हो। अरे दादा रे, तोहरेन कारण ई सब मारे गए, ई सब तोहरे कारनामा है। तो अब का करे के बताऊ? फिर से सुईवा लगाई दियो, कौने में ठीक करो हमें। ये बाप हो। तो अब कौन चीज की सुई लगावे के है? सच बोले वाली सुईवा लगाओ, अब की हम सही सही सब बोली तो ठीक है। मतलब अब की साच बोले वाली सुई लगाई दी है? हाँ डॉक्टर। अरे दादा हो। अच्छा तो मारे कौन में गयो रहा? हथवा गोड़वा से मारिस। अरे दादा हो। तो पहले हाथ से मारिस, पहले गोड़े से? हथवे से मारिस पहले, वही शुरू किहिस रहा। हाँ। अरे दादा हो। हाथ से मारिस पहले? हाँ। तो कौन में मारिस? कई कई बताई? कई कई? हाँ। जौन में मारिस उका काऊ कई कई दिखाई दी। दिखाओ फिर, दिखाओ, बताओ कौन में मारिस? जान तो मिले। हाँ, अरे दादा, पहले ऐसे खड़ी होई के। हाँ। बा, ऐसे पकड़िस। तो हम्मे पकड़त हो? अब मने बताई थे। अच्छा, तो फिर का भा? ऐसे पकड़िस। हाँ। बस, आई, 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 ए, कंपाउंडर, अरे हम्मे काहे मारत हो? अरे, छोड़, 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 छोड़। बस चावल लेके आई थे। बहुत मारिस। अरे। बहुत मारिस दादा। अरे बाप। तो हम्मे काहे मारत हो? तुका कहाँ मारी था, हम तो बतावत रहे, पूछो रहा। अरे अरे, मारी के पूरा बखौरा वास्ते कह दी हो। हमार तो करिया में तूर दीस। अरे दादा हो, हथवा से यही में मारी तो गोड़वा से कौन में मारिस होई? अरे दादा। नहीं, अब ना बताओ। ए बाप। अरे दादा। आहा। अरे बाप हो। बहुत मारी डॉक्टर, कौन में सुईवा लगाई दो, हम ठिकाई जाई। अरे कंपाउंडर। हाँ डॉक्टर साहब, चाहवा लेके आई थे, चिनिया डाली चाहवा। अरे हियाँ आए तो लात बहुत चला रहा है। बस 1 मिनट रुको, क्या लेकर आए हैं हम साथ में? हियाँ आओ, पहले हियाँ आओ। कौन में यार? ओहो। हाँ, कौन में मारी? हाँ डॉक्टर साहब। अरे बप्पा हो। अरे दादा। देखो, ऐसा है कि सुई तो हम लगाएंगे साच बोलने वाली। हाँ डॉक्टर साहब। लेकिन अगला और पिछला दोनों दाम देना होगा तुमको। दे दिया, दाम देते तब भाई आए हो। हमें बचाई लियो बस, कुल दे दिया। कहूँ डूबे जाए तो बचाई ली। तू जाओ कंपाउंडर, तू जाओ इंजेक्शन लेके आओ, जाओ साच बोले वाली दवाई। बस 1 मिनट, डॉक्टर साहब लेकर आ रहे हैं। कौने में बचाई लियो। ओ दादा। लाओ, लाओ, रुपया निकालो। अरे बाप। अरे पहले सुईवा लगाइयो तब दे कि पहले नहीं दे? नहीं, नहीं, पहले रुपया दियो, नहीं तो अगली बार लेके भाग गयो रहा और फिर लेके चला जइहो तू पैसा। अरे ले दे दी, तुरंत ही रख लियो जेब में, कुल है। नहीं, बिना गिने ना धरबे हम। दादा, कुल है, ज्यादा वही एक, वही डॉक्टर। दो, तीन, चार। अरे बाप हो। चलो, अगला पिछला दोनों हो गया है। कंपाउंडर, अरे दादा। लाओ इंजेक्शन। अरे दादा। लो डॉक्टर साहब। अरे दादा हो। और इनका पकड़ के लेटाओ उधर। दादा हो। लेटो। फिर लगाई दो वही थे। तब और कहाँ लागी? हाथ हम लगाई देती हूँ। हाथ में ना लाग पाई। दादा हो। अरे दादा हो। रोको, दाब के रखो, हाँ? हाँ। और ये बहुत चिल्लाता बहुत है। बहुत खराब आदमी है। अरे दादा हो। अरे बाप हो। अरे आराम से हो। अरे दादा हो। देखो। अरे, अरे। अरे बाप रे। अरे बाप हो। अरे दादा हो। लग गया, लग गया। आराम से। लग गए। अरे अब क्यों हंस रहे हो? लग गया। अब क्यों हंस रहे हो? लग गए। हाँ, तुम जा सकते हो। अब क्यों हंस रहे हो? डॉक्टर, ये सही बोले बिना रहाइस ना होता, का बोल दे। अरे तो सच बोलने में क्या दिक्कत है, बोल सकते हो। बताई दी? हाँ, हाँ। वो जो नोटिया दिया ना, हाँ। वो कुल ही नकली है। अच्छा।